का हो जतपुरहा, कहाँ जाते हो? अरे कहूँ नहीं कनकपुरहा, वो हमरे पिरतिया कहूँ हेराई गया है, वही क हेरे जात है। अब भिनहिया से कानी कहाँ मरत बाटे, हेरत हेरत हमार जीव पाका होई, मिलते नहीं बा। गए होई कहूँ खेले वेले, लड़िका हुआ कहूँ खेलत कूदत होई, जाओ देखो कहाँ बा। अरे एक लड़िका का हुआ, हमार जीव कचवाए दिहे बाटे एकदम। होत भिन ही भाग जाली और फिर संझे जब खाए खोले तबे आवाली। अब ऐसे एकदम हम गाही कचाए, हमरे समझ में नहीं आवत बा। अरे तब का करबो, आपन लड़िका हुआ, कहूँ के बहाए तो दी नहीं। अब जा देखो कहूँ खेलत कूदत होई, हेर लाओ। हाँ चलते हेरे, आज तो उनका खैर नहीं बा, आज बड़ी मार मारब उन्हें, मिल गई तो, जीव कचवाए दिए हमारे एकदम। अरे का भा तोहरे उनके तबियतवा का? सुने रहे उनके मलेरिया पकड़ लिए बा, अरे ठिकानी नुकानी कि नाई? अरे जा बहनी, वो तो दहिजरा क पूत जीव कचवाए बाटे रे, एकदम कचाई गए हम। वो घरे परा रहा तो लड़िका बाटे तो घूमे भाग जाए, हम अकेले का का करी? ऐसे जीव कचान रही तो भाग जाओ अपने माई के यहाँ, अब फिर आइब हम जब इनके लोग चला जाइए कहूँ। अरे नहीं नहीं, ऐसा ना कियो, अब अपन घरे हुए, अब तोहरे संभारे घर संभरी, अब तुही छोड़ के भाग जाबू तो का होई घरा का? अब इहे कुल सोच के तो रुक जाइत है, नहीं तो एकदम जियरा हमार कचाई गया बाटे घरा से बहनी, अब का बताई, अब तो खाली हमार मरी भर जाब बाय और कुछ नहीं। अरे नाई बहनी, ऐसा ना बोलो, ये कुल नाई बोले के चाहिए, ऐसा जौन हो तौन शुभ हुए। अरे अब का करबू, विपत्ति तो सब पे पड़ाला। विपत्ति का, ऐसन विपत्ति केहू के ना पड़े, ठीक बा? विपत्ति नाई हुए, विपत्ति अपने पालब हुए। अरे जाओ बहनी, तू है केहू पाले विपत थोड़ी होला, अब जब भगवान दे देलिन तब का करबू? मानत है तोहार बतिया सही है, लेकिन भगवान दे देथिन, लेकिन कुछ अपनहु सुधारे के चाही ना। और दहिजरू पूत दिन भर घरे परा रहिहैं, संझक जाए दारू पी के अइहैं, कहिला जाओ दिल्ली बम्बई कहूँ कमाए, हूँ नहीं जात हैं, मरत है दहिजरू पूत घरे ही बैठ के, और अपनो बिगड़त है, लड़कन के बिगाड़ देत है। हाँ, ये बतिया तो सही है बा बहनी, अब जाए कहूँ कमाए धमाए दुई पैसा, लड़कनों के पढ़ावे लिखावे तो ठीक है, अब कान का दिन भर घर ही बैठा रहत है, अब घर ही बैठे बैठे पकड़ लिहे बा मलेरिया, अब बैठे भोगे चले, अब कहाँ से आई पैसा दवाई करावे के? हाँ, यह बतिया तो हमहू कही था, लेकिन हमार बतिया समझें तब ना। यह बतिया तो हमहू कही था, लेकिन हमार बतिया समझें तब ना। अरे हे प्रीतिया हे। का हो मम्मी? यहाँ का करते रे ते? मने तोका भिनहिया से हेरत हेरत हम परेशान होइ गए, ते करत का है? कुछ ना, ऐसे बस घूमे चली आ रहन। घूमे आ रहे भतार काटो, फोनो कैसे बतुआत रहे रे ते, हैं? केकर फोन रहा बताओ? उ मम्मी केहू के नाई रहा, उ सऊदिया वाले जीजा फोन किए रहे। तो सऊदिया वाले जीजा से बतुआए के तो घर में तू बैठ के बतुआ पावत रहे, यहाँ है सपट्टा मारे तू। अच्छा गुस्सा ना, बताओ का भा? कुछ नहीं हो, तोर बापा मरत बा दहिजरा क पूत, ले जाए दवाई करावे, चल जल्दी से घरे चलो, का ले जाने मर जाई ही। तब ऐसा कहे के नहीं चाही, तब का गुस्साए बोलत हो? चलो। हाँ नानी, हम गुस्साए तो बोलबे करी थे, तेरे बापा गुस्साए बोली थे, तो हम गुस्साए बोली थे, सबका तो हम गुस्साए बोली थे। चिल्लाओ ना, ठीक बा, चलो। चिल्लाई थे, चिल्लाई थे, भतार काटो, रुक, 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 चिल्लाई थे, चिल्लाई थे, मम्मी, चिल्लाई थे, मार तो झोंटा उखाड़ ले हो वही लागे, चिल्लाई थे हम। चल घरे, चल, चल घरे। का भा बाबू, तुम्हें का होई गए? कुछो नहीं, अब खाली मरे भर बाकी है, और का है? अरे काहे ऐसन काहे कहा था? तब और का कही, वो अपने माई से पूछ काहे कहा थे ऐसन। अब हम का बाबा, हम कहा थे कि मर जाओ? अरे तो जीहू तो नहीं देती है। हाँ, हाँ, कहबो काहे नहीं? रोज तोहला लायक दारू पिए दी तब तोहे जिए देब ना, दरुइया नहीं पिए दी थे, यही नाते जिए नहीं देते ना। कहाँ हम कहा थे कि तू हमें दारू दे पिए, कहाँ? दवाइयो तो नहीं लायक खरीद के देती है, हम कैसे जी बताओ? 2 दिन का मेहमान है, मर जा बस। हाँ तो ठीक बा, मर जाओ तू, हमरे नहीं बा पैसा, हम नहीं देब दवाई, जाओ मर जाओ, हम जाते हैं। कह दो बाऊ, अम्मा गुस्सा नहीं बेटा, ओका कह दो ऐसे। हाँ, ओकर बात तू ना सुनो। बाऊ, ये बाऊ, बाऊ, मर गयो का बाऊ? अरे बोलो, मर गयो का? ये अम्मा, लागत बा कि बाऊ मर गए। का? सही में? चलो, मर गए, नीक बा, छुट्टी मिला। चल जा, जा गाँव भर में सबका जनाया, तोर बाप मर गए, जा। ठीक बा माई, हम जाते गाँव भर में सबका जनाया के, ओते जा थोड़े रोई ले। अरे हमरी अम्मा हो, अरे प्रीति के पापा हो, अरे हमरी अम्मा। अब भागो, के रोई, मर के दहिजरा पूत नीक बा।